बहिनी, दाल भात के तरे बार दिहन, चूल्हा बरे लाग। जब तक दहना गरमाई तब तक लहसुन छील लेई डाढ़ा के। हाँ, सब्जिया बनाई, आलू प्याज के बनाए डारी, और कुछ हइये नाई है। असइतिया का बनइबे करे बहिनी, परवर अबही कलिया बनाए रहन, भिंडी परो सुबेरवा बनाए रहन, टमाटर कौनो कौनो जून बनाए डारत रहन, तो अब पर इतना महंग है टमाटर कि खरीदे के हिम्मत नाई परत है। जाइत है बजरिया भैया बहिनी लोग, देख के टमटरवा लालिच लागत है, लेकिन खरीद नाई पाइत है। जितने का हम टमटरवा खरीदब, उतने पैसवा में सब्जी खरीद लेबे कौनो दूसर, तो दुई जून बनाइब। ये कुल सोच के बहिनी लौटि आइत है, खरीदित नाई है टमटरवा। अब बहिनी नंदियो हमरे आई हैं, लेकिन टिकत नाई है कि भीतर कुछ कराई देई। ला एठू लहसुन निकोल दिए, नाई पियजिए काट दिए। सूत के उठत ही, दतुइन उठावत ही, चली जात ही वहीं नल पे, वहीं करत ही दतुइन, आवत ही घरे लौट के, चाय पी लियत ही, वहीं लागे निकर जात ही गाँव में। इनके घरे, उनके घरे, वहीं दिन बितइहैं, फिर खाए जून होई तब्बे लौटिहैं। का करी बहिनी, पूछित ना, लेकिन धनवा बैठुआवे के रहा, तो बोला लियन कि आवे धनवा बैठुआई दी, ओकरे बाद दुई चार हुड़ जौन रही वो पटाई दीहैं। धनवा बैठ के होई गए, हुड़वा पटाई उठा सबके, लगाई दी फोन वोन, आवे नंदुई लइके जाए, नाई गाँव गड़ी में केउ मिले तो छोड़ुआई दिए कहाँ तो। काउ कही बहिनी, तोरे सबसे कहित हा, बुढ़िया के मुँह पे नाई कहित है, नाई तो बुढ़िया जरि जाई सुनि के। ये मोटकी, खाना वाना में का बनावत है? दाल भात बनाई तो बूढ़ा, और का बनाई? अरे मने सब्जी उब्जी कथी क बनावत है, तनी सुद्धे बनाई लिहे बहिनी, का आने आवत है ये पहुना। आलू प्याज के सब्जी बनावत रहन, और का बनाई? ओ अम्मा हो, काहे ही लागे आवत है आने? अबे कलिया धनवा बैठ के वरान है, रह देते दुई चार दिन, सुस्ता लेती तब जाती वही लागे, जुआन होई जाती ही, घूम टहर लेती। तब का करी, कहन तो कि रह दे भैया दुई चार दिन और, तब नाई मानत है, तुम कहना ले जाओ। ई तो हमें अच्छा नाई लागा, मैं इतना जल्दी दिन धैली हो, कपड़ा लत्ता कुछ लेबे नाई कहन चूरा भूजा। खाना बना के धै दिया, जाओ ले आओ कपड़ा लत्ता, लावत कितना देर लागत है। उन्हों के धान वान बैठावे के, नाई रह दिया तब का करी? चलो बूढ़ा, हम तो ये चाहते हैं कि काम वरान अब जाए अपने घरे। ठीक भाई, हम फोन नाई लगाओ, पर अपने आवत है आने। का कहत है मोटकी कुछु? नहीं अम्मा, कुछ कहित नाई है। और कहाँ है बहिनी? कह दिया अपन कपड़ा उपड़ा धै लिए। देखो ललका किहाँ ना हुआ। तनिका जल्दी बनायो खनवा। अरे ठीक है अम्मा, चिंता न लियो तू, बनाई थे। अरे भौजी, अम्मा कहा थी कपड़ा उपड़ा पैक कर लियो, अम्मा कहाँ जाए के है? कहूँ घूमे उमे जाए के भौजी? घूमे कहाँ जाबो बहिनी? तोरे अनवैया आवत है, जाओ कपड़ा उपड़ा धै लियो। अरे भौजी, अबही में लागे नाई जाबो आप। अबही अम्मा चारे पाँच दिन भय आए, तब से हम धान बैठुआवत हैं, अब ये फुर्सत पाए न थोड़े टहरे घूमे के, हम जुरते चली जाई। हमहू तो कहत रहन बहिनी कि अबही रहो, लेकिन जौन तोहार माई है दिन उन धई के बैठी है गवे। हे भौजी, हम फोनवा लगाई थे, तू कह दियो ना कि अबही ना आवे, रुक जाए। हम तो सोचे रहन कि चली जाए, छुट्टी मिले, अपने घरे दुआरे जाए, तो कहा थी नाई जाब अबही। हे भौजी, कह दियो ना, अबही हम नाई जाब भौजी। चिंता ना ले बहिनी, हम नाई जाए देब तुहें। अरे बड़की जीजी भाई, खाना वाना नाई बनाए भाई। और का गुठला बहिनी, हाल चाल, कहिया आयु? आपन कहो ललका भौजी, हम तो आए हैं आज 5-6 दिन होई गए। हमरो ठीक है बहिनी। काउ कही बहिनी, धान के बैठौरी महिया नाई आए पाए निहार। कलिया बैठाए उठाए कोरान है तो आज ये फुर्सत मिला तो कहन जाई बड़की जीजी के यहाँ घूमी आई। अरे ललका बैठो ही, ये मऊ गुठला बहिनी के बुलाए रहन कि आओ बहिनी बैठुआए जाओ धनवा, तो हमरो कलिया बैठाए कोरान है। वो आज इनके मालिक फोन लगा रहे कि आने आई थे, हमरे बूढ़ा दिनो धई दीही। इतना कौन जल्दी पर हजूर ते दिने धई दीही, इन आई के टहरे घूमे दिए। का है ना भौजी, भाई हमारा धान वान नाई बैठा है, तब तो जरूरी है बहिनी जाए के, जब धनवा नाई बैठा है भाई। नाई भौजी, धनवा बैठा कौनो नाई है, ठीका पे बैठा था हमरे, तब का तो आन है रहा अब, तब जाए वही लागे। ये भतार काटो आए हैं और ना जाओ ना जाओ करे हैं। कुछ बना खियाए नाई रहत है, साथ साथ हमार भाई रहत है, आज का बनाओ, आज का बनाओ। अरे कहो गुठला बहिनी, हाल चाल, कहिया आयु? अरे दखिनहा भौजी, 5-6 दिन होइ गया आए हम्मे। अपने कहो हाल चाल, और कलुआ अलुआ ठीक है? हाँ बहिनी, सबे ठीक है। अरे ललका जीजी, तू यहाँ बाटी, गए रहन तोरे घर हम। जब से धान बैठे शुरू भय, तब से आए नाई रहन बड़की जीजी घर, तो सोचन लावा जाई घूम आई। और काव तू हेरे लागी जुरते हम्मे, कौन काम रहा? जात रहन पकौड़ी बनावे, हरियर मिर्चा नाई रहा, कहन जाई ले आई ललका जीजी के हुए तो। सलोनी हमरे घर ही तो बाटी, मांगी नाई वसे? नाई ललका जीजी, हम उसे नाई मांगन, लड़कन से नाई मांगत ठिकात है कौनो चीज। अरे ललका ना होई तो चार मिर्चा हमहू के दे दियो बहिनी, हमें है नाई हरियर का। इतना महंग मिर्चा है, मंगनिए दिए हमार ओराई जाई। अरे बड़की जीजी, काहे नाई दे दियो चार मिर्चा? चलो गुठला बहिनी, ऐसे टहरिया हमरे के घरो करिया, ऐसे मिर्चो ले आयो। हाँ बहिनी, जाओ मिर्चवा लियाओ, ऐसे टहर घूमी आओ सबके घरे। चलो भौजी, तब चलो टहरी घूमी आई तोहरन के घर कोरिया। अब ये भतार काटी दोनों मिली, ये जाए नाई दी है गुठली का, रोक ली है। अरे मोटकी भाई, खनवा नाई बनाई भाई, कब जाबे त कपड़वा आने? गुठली कहाँ गए? कपड़ा उपड़ा धरेस? अम्मा हो, तू काहे इतना तंग हो? बहिनी का मना नाई है जाए का बही। काथी भौजी, तू कह दे फोन लगा के बहिना आवे, रहाई दे दुई चार दिन और। अब हम कह दिया ना आवे का, तोहरे सभी मलकई करो अपने मन का। जाओ कहो फोन लगा के, हम तो नाई कह पाइब। एक दाई कहे पठाई दिया था समय पे हियाँ, नाई पठाई दिया तो फिर आवे नाई दिया जल्दी। तो हम का करी अम्मा, बहिनिया कहा थी कि नाई जावा बही। मने वो कही अपने मन से कि हम जाबे। कहाँ गए? तनी पूछिए से हम। ललका दखिनहा किहाँ गई हैं घूमे। ठीक है, जाई तो फोन लगवा के कह दी था हम कि रह दे भैया दुई चार दिन और। जब नाई जा कहा थी तो रही लिया और दुई चार दिन। तार काटो बूढ़ा टूढ़ा, तोहरा जब मना है कि रहे बिटिया हमार घर ही, तो झूठे ना हमसे बतावे आवत ही हो। अब एक काम करी, गुठली रुकत ही, निकल जाई नैहरे। अब हमहू जाई धान वान बैठुआई तब आई। अब आवे दोनों जनी तब कही वही लागे कि ला हमहू चली जाई बैठुआई धनवा वनवा। अपना तो बिटिया के बुला के धान बैठुआई ली है, वैसे तो हमहू के बिटिया हुई, हमहू जाई बैठुआई धनवा। ला हलेली बनाई ली बहिनी, और जाई दुई चार कपड़ा धैली बेगे ओगे। इनको बप्पा चौराहा गए हैं, आवे तो कही दे अम्मा ले चलो नैहरे के आओ। माई धिया मजा कई लिए, बनाए खाई लिए अपने मन के। वैसे उब जइहें बूढ़ा, पठाई दिहें जल्दी से। बहिनी, हमें कपड़ो लत्ता नाई लावे पड़ी, जाई था नैहरवा अपने पाइब कपड़ा लत्ता, वही दे दिए गुठला कहिया चूरा भुजा जौन पाइब ओका दे दिए, हमार रुपयो नाई लागी, खरीदहू नाहीं जाए परी हमें। चलो गुठली नाहीं गई, ठीक भा, हमरे फायदा है।